हे गिरिनंदिनी विश्व की स्वामिनी, नंदीगण तव शरण रहे। विंध्यगिरि पर रहने वाली, इंद्रदेव तव नमन करे। भगवती गौरी शिव अर्धांगिनी, जग का नित उद्धार करें। जय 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 माँ महिषासुर मर्दिनी, हम तेरा जयकार करें। बोलो शेरा वाली मैया की जय। हे शेरा वाली मैया, दया करो, दया करो, हमरे ऊपर इतना गरीबी है। अम्मा हमार इतना बीमार ही, कैसे दवाई ववाई कराई? ए माता रानी, मदद करो। अरे बहनी, बहुते ज्यादा तबीयत खराब बा। अरे बहनी, दवा दरपन कुछ व्यवस्था किहू, बहुते ज्यादा बा दर्द पीड़ा। ऐसे लागत है मुड़ोड़ो फाड़ जाई हमार बहनी, कुछ दवाई व्यवस्था कर लो। इही के नाते कहत रहन अम्मा ना, इही के नाते कहत रहन पढ़ाई लिखाई दियो हम्मे। अगर पढ़ाई लिखाई होते तो कौनो नौकरी नाई करित, काहे आज घरे बैठी होइत? अनपढ़ बनायु, पढ़ाई लिखाई नाई, अब कहाँ से दया दर्पण लाई, का लाई? एक ठो भैया का भेजे है पढ़े खातिर, वह खोजिए खबर ना लेथिन। उन्हीं से फोन के कहा कि भैया पैसे के बहुत दिक्कत है। लगाओ बहिनी फोनवा, हम तो ना लगा पाए, बहुत तेज चक्कर आवत है, बोले के शक्ति नहीं लागत है हमार बच्ची। तू ही फोनवा कइके पूछ लो भैया, कुछ पैसा वैसा भेज दे। हेलो, हाँ भैया, नमस्ते। हाँ, अरे नाई भैया, कुछ नाई ठीक बा। यहाँ अम्मा बहुत ज्यादा बीमार ही भैया, बहुत ज्यादा तबीयत खराब बा। अरे हमार भैया, कुछ पैसा वैसा भेज दो। हाँ, पैसा वैसा भेज दो भैया। अइसन है बहिनी कि हमरे यक्को रुपया नाई बाटइ। हम खुदे अपने मेहरारू लड़िका फीस किताब में परेशान हई। हाँ, बताओ, हमरे दू दू तीन तीन लड़के हईन, आपन पढ़त लिखत हिन, इतना हमरे खर्चा बा, हम यक्को रुपया ना, एको चवन्नी नाई भेज पाई। त भैया का बतवाई, जब जरूरत नाई पूरा होई त जाई कहूँ भिखिया मांग के लेके आई, और का करी? बच्ची भीख मांग ला, ऊ मंजूर, लेकिन हमरे लगे पैसा एको चवन्नी नाई बा, जहर खाए के नाई बा। बिजनेस हमार बहुत घोटाला में चलत है, और मेहरारू लड़की हमार सब बहुत पैसा से परेशान हिन। हाँ। चलो ठीक बा, रखो भैया। काव कहिस भैया बहिनी, काव कहिस भैया? इहे जेकर जेरा दई के पढ़ाई लिखाई रहू है, यार बाहर से मजदूरी कई कई कि बेटउआ पढ़ी तो कमाई खियाई, बिटियवा के अनपढ़ बनायू ना, बिटियवा कौनो महत्व नाई रहा। आज एको चवन्नी नाई बा, कहतिन हमरे लड़के के फीस किताब नाई है, हमरे जहर खाए पैसा नाई है, भीख मांग लो लेकिन मंजूर, लेकिन पैसा हमरे नाई बाटे, ऐसा कहिन है। हमार नसीब ये खराब बा, जौने बेटवा केतना हम पेट काट काट के पढ़ाई लिखाई, उहे बेटवा आज ऐसे कहत है, पीठ देखावत है। हम तूहे नाई कुछ समझत रहन है, अपने बिटिया कुछ महत्व नाई देत रहन। कुल जगह ये बेटवा के ले जाए, बेटवा खुशियार बनाए। आज बेटवा हम ही के लात मार दिए है, का हालत आई गे हमार। अच्छा अम्मा, तू परेशान ना हुआ, और अब्बे हम कोनो इंतजाम करब ना, तू परेशान ना हुआ। अम्मा हो, हम जाइत है यही बगलिया में, अब्बा बर्तन वर्तन धोई देबे, तो जरूरे 200-400 रुपया पाई जाबे तहर दवाई भर के। तू यही सो, परेशान ना हो, हाँ, यही सोई रहो तू। भाई बहन, हमार बहुत ज्यादा हालत खराब है, बहुत ज्यादा बीमार ही, हमार तबीयत नहीं सही है। बेटवा पढ़ाई लिखाई के इतना बड़ा मनई बनाए ना, जो ओकरे पैसा नहीं है। हमरे बिटिया के साथे हम बहुत अन्याय किए रहन है आज, लेकिन हमार बिटिया वे काम में आवत ही। तो भाई बहन, एक बात आप जान लो, जौन बिटिया काम आए से बेटवा कब्बो दसरे पुते काम नहीं है। अब हमरे साथे तो ऐसे भाई, सबके हम नहीं जाने, हमरे साथे तो ऐसे बा, हमार बेटवा हमें कुछ समझे से नहीं। शेर पे सवार होके आजा शेरा वालिए, सोए हुए भाग को जगा दे शेरा वालिए, शेरा वालिए, जोता वालिए। शेर पे सवार होके आजा शेरा वालिए, सोए हुए भाग को जगा दे शेरा वालिए। ए शेरा वाली मैया, बहुते गरीबी है अम्मा, हमरे तबीयत खराब है, कम से कम दवाई भरे के पैसा होइ जाए। हाँ, यहाँ खाना बनाई थे, यहाँ बनाए भन खाना, अब जाई थे घरे, मलकिन आवे, पैसा वैसा दे दे जाई। ई काव गिरा बाटे? हाँ, ई तो जैसे सोने के सामान लागत है कुछ, देखी तो। अरे दादा रे दादा, ई तो मालकिन के अंगूठी हुए। हाँ, लागत है ऐसे। हाँ दादा, ये अंगूठिए तो हो, दे दी मालकिन के बुलाई के। मालकिन, ए मालकिन! का बुलावत हो बच्ची? खाना वाना बनाए हो? हाँ, खाना वाना बनाए भनी आपके, टोप ढाक के जाइत है, और ई मालकिन अंगूठी आपके गिरा बाटे। हाँ, अंगूठिया का अपन रख लीन जाए। हाँ, होई तो अंगूठी हमरे पतोहिया के लागत है। चलो बच्ची, बहुत ईमानदारी से दई देहु, तोहरे ईमानदारी से हम बहुत खुश भएन। मलकिन उहे पैसवा चाहत रहा है, खाना वाना बनाए भएन। हेलो बच्ची, पैसा ले लियो, 500 तोहर मजदूरी और 500 तोहरे ईमानदारी का, 1000 तू रख लियो। अरे मलकिन, हम बहुत खुश हई, बहुते। ई 1000 के अम्मा के हमरे पूरा दवाई आई जाई। अम्मा हमार बेचारी बहुते ज्यादा बीमारी है, बहुते बीमारी है अम्मा हमार। लइ जाओ बच्ची, दवाई दर्पण करो, ठीक ठाक से रहो, हाँ, कुल ठीक होइ जाई। हाँ, ईमानदारन के भले माता रानी परीक्षा लियत ही, लेकिन कुल ठीक ठाक से होइ जात है। हाँ, अइसन अम्मा, लेकिन हम चलित है, बहुत तेज पियास लाग बाटे, चली पानी पी लेई तब जाई घरे। हाँ। अरे राम हो राम, पनिया पियत पैसवा नदिया में चला गए। अब का होई, कैसे हमरे अम्मा के दवाई वाई होई? ए दुर्गा माता, हम का करी? चलो, तुहैं जब इहै मंजूर रहा, तब कौनो बात नाई है। अरे राम हो, समनवा पैसवा डूबत है, जानो जान जात है, डूब गे पैसवा। चलो, के जाने हमरे किस्मत में ही ना रहा होए, तब्बे तो इतना मेहनत कई के कमाए के लाइन, ओकरे बाद नदिये में पैसवे डूब गए। का करे के हम, हमार गलती है, काहे हम पानी पिए मुकरेन, काहे मना कहते ही नदिया में कूद के मर जाई। अब हमार जिए की इच्छा नाई कहत है। माता जी कितना हमार परीक्षा लेइहैं, ये अब हम बिना दवाई घरे जाई कैसे? लाओ हम ही नदिया में कूद के मर जाई। अगर हम बिना दवाई गए तो हम अपने अम्मा के मुँह नाहीं देखाई पाई, और पैसा बहि गए तो कैसे दवाई लेबे हम? जात ही नदिया में कूद के जान दे देब आपन, जाई कूद के आपन जान दे देई, उ ठीक। माता रानी, अब हमार जिए की इच्छा नाई कहत। हे बेटा, ऐसा क्यों करने जा रही हो? ऐसा घोर अनर्थ मत करने जाओ। अरे मैया, आप हमरे अस गरीब के दर्शन दिही, हमरे अस अभागिन के दर्शन दिही। हम बहुत खुश है आज, आज हमारी जिंदगी सफल होइ गई। हे माँ, हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करित है आपके। हमें लागत है आज हम स्वर्ग में पहुँच गए, आपके दर्शन प्राप्त भए, और वो हमरे अस अभागन के। नहीं बेटा, तुम अभागन नहीं हो, तुम बहुत ही अच्छी हमारी भक्त हो। और जो माँ को अच्छे लगते हैं, संसार में वो सबसे प्यारे होते हैं। तुम मेरी सच्ची भक्त हो, तुमसे मैं बहुत अति बहुत ज्यादा प्रसन्न हूँ। आज जो हमसे मांगना हो, वो तुम हमसे मांग सकती हो। हे मैया, आपन आशीर्वाद हमरे ऊपर, हमरे अम्मा के ऊपर बनाए रहो। और हम्मे कुछ नाहीं चाही, हम्मे कौनो चीज के कमी नाहीं है, बस आपन आशीर्वाद बनाए रहो। सोच लो, मैं फिर दोबारा नहीं आऊंगी। मैं तुम्हारी हर परिस्थिति जानती हूँ। अगर तब भी तुम कुछ मांगना चाहती हो शिष्य, तो कुछ तुम मांग लो बेटा। नाही माँ, हम्मे खाली आपन आशीर्वाद दें आप, और कुछ नहीं चाही, और कुछ नहीं चाही। जाओ, मैं तुम्हें तुम्हारी भक्ति से प्रसन्न होकर, तुम्हारी ईमानदारी से प्रसन्न होकर, तुम्हारी मेहनत से प्रसन्न होकर तुम्हें वरदान देती हूँ। तुम्हारा गरीबी दूर हो जाएगा और तुम एक अच्छे खासे घर में रहोगी। तुम्हारी माँ तुम्हें ठीक मिलेंगी। जाओ बच्चा, मैं तुम्हें ये आशीर्वाद देती हूँ। अरे मैया, हम्मे आपकी शक्ति पे पूरा भरोसा विश्वास रहा कि एक दिन हमार भक्ति, एक दिन हमार पुकार जरूर आपके दिल के पगलाई दे। आखिर में हमहू लोग तो आपके बच्चे ही हुई, जौन कुल भूल चूक क्षमा माता क्षमा। आपन आशीर्वाद हमेशा हम्मे साथे बनाए रखिए। जो भी इस पृथ्वी पर अच्छे से मेरा भक्ति करेगा, उसके मन में छल कपट नहीं रहेगा, ईर्ष्या द्वेष भावना नहीं रहेगा, मैं उसके लिए हमेशा उसके साथ खड़ी रहूंगी। उसके कोई अपवित्तियां नहीं आ पाएंगी। हर एक मनुष्य ईमानदारी से रहे तो मैं हर एक मनुष्य के हृदय में निवास करती हूँ। तो मुझे और मेरी भक्ति को लोग समझें। मैं आशीर्वाद देती हूँ कि तुम्हारा हर दुख मुझे मिल जाए बेटी, और तुम सुख प्रदान करो। जाओ बेटी, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न हूँ। जाओ, तुम्हारे दुख सब कट जाएंगे, अब तुम सुख भोगोगे। मैं तुम्हारी परीक्षा ले रही थी, तुम परीक्षा में सफल हो गई। मैं तुम्हारी यही परीक्षा ले रही थी कि तुम्हारे ऊपर मैं बहुत गरीबी बरसा रही थी, बहुत दंड दे रहे थे हम तुमको कि देखिए तुम मेरा भक्ति छोड़ती हो कि नहीं, लेकिन तुमने ऐसा कुछ भी नहीं किया। तुम कितनी भी गरीबी झेली, मेहनत झेली, यहाँ तक तुमने जो पैसा कमाया मेहनत से, वो भी मैं नदी में डुबा दी, लेकिन तब भी तुम मेरा नाम जपते रह गई, तब भी तुम मेरी भक्ति में कोई कमी नहीं की। इसीलिए मैं तुम्हारी भक्ति से बहुत प्रसन्न हूँ। आजकल के लोग हैं, सुख में सुमरन सब करे, दुख में करे न कोय। और दुख में सुमरन सब करे, तो दुख काहे का होए। लोग जैसे ही उनके ऊपर थोड़ा सा दुख तकलीफ शुरू होता है, वो तुरंत भगवान को गाली देने लगते हैं। ये गलत है, ये मनुष्य समझ नहीं पाते हैं। हम लोग भी उनका परीक्षा लेते हैं कि वो हमारी भक्ति सही से करते हैं कि नहीं। तो बेटा, तुम हमारी भक्ति में पास हुई, सफल हो गई, इसलिए मैं तुमको तुमको आशीर्वाद देती हूँ कि जाओ तो तुम्हारा जीवन बहुत अच्छे से व्यतीत होगा। जाओ बेटा, अब जाओ। अरे मैया, हम धन्य होइ गएन, धन्य होइ गएन, आपका दर्शन पाए धन्य होइ गएन। अम्बे मैया दर्शन दे के चली गई, लेकिन अपन चरण पादुका छोड़ के गई। मैया तेरे चरणों की, अम्बे तेरे चरणों की, कर धूल जो मिल जाए, सच कहती हूँ मैया, सच कहती हूँ अम्बे, तकदीर बदल जाए, सच कहती हूँ मैया, सच कहती हूँ अम्बे। हमरे समझ में नाई आवत है, हमार तबीयतो ठीक होइ गए, घरो ओरो हमार महल बन गए, ऐसन का ऑटोमेटिक हम दूसरे जगह तो नाई आइ गए, हम सपना तो नाई देखी थे? बिटिया रानी हमार अभी नाई आई, कहाँ रहि गई? हाँ, हमें तो कुछ समझे नाई आवत ही, का होइ गए, इतना महल इस घर बन गए, और ये कुल एकदम कुल भरा है एकदम गजो गज, एकदम का है, कैसे हमार तबीयत एकदम ठीक होइ गई, का कैसे का चमत्कार होइ गए? बहिनी हमारी यही है तब बताई है। कहाँ गई बहिनी हमार, अभी तक नाई आई गई? हाँ बताओ, चिंता होत है, कहाँ रहि गई? अरे अम्मा, तू ठीक होइ गई, ई तो घरा वरा हमार महल होइ गए, महल होइ गए। अरे अम्मा, तू हमें चलत फिरत दिखाती एकदम ठीक ठाक। अरे बहिनी, हम एकदम ठीक है, चलत फिरत है। और ई घरा वरा बहिनी कैसे महल यस बन गए, कैसे का होइ गए, हमहू बताओ कुछ। अरे बहिनी, कुछ बताइबो कैसे का होइ गए? अरे ये अम्मा, कैसे होइ गए, ई समझो माता जी कुल किही है, माता जी। हम तो जिंदगी से ऊब के मरे जात रहन है, लेकिन माता जी प्रकट होइ गई, एकदम कुल मारी हमार संसार बचाई दी, नहीं तो हम कान कहाँ बहि वहि के गए हुई। अब प्रेम से बोलो अम्मा, जय माता की, जय माता की। बोलो शेरा वाली मैया की जय। अरे अम्मा, हम्मै बचाई लियो, बचाई लियो, कर्जा से हम डूब गएन, भिखारी होइ गएन अम्मा। अरे सासू अम्मा, हमरे पास के बचाई लियो, हमरे सबके बहुत ज्यादा तबीयत खराब है, भिखारी होइ गएन हमरे सब। ई कैसन दादा, आप लोग राजा मनई, हाँ? आप लोग के हमरे लोग के लिए टाइम नाई है, कैसे का हमरे लोग के कैसे टाइम मिल गए, हाँ? कि हम लोग तो पहचानते नहीं तोरे लोग के। जब अम्मा हमार बीमार रही है, फोन किहन तब टाइमिये नाई रहा, तब कहो कि मर जाओ जहर खाई के, हमरे पैसा नाई बा, हमार लड़िका पढ़ी, हमार मेहरारू फलान ढेकान गिनाई दियो। जानत रहो कि हमरे सबके समय नाई लौटी। तोहरे ऐसे से बेटवा रहे कि महतारी बाझ रहि जाए, लेकिन तोहरे ऐसे बेटवा ना पैदा करे। अरे अम्मा, जौन भई गलती माफ कइ देव, अब जिंदगी में नाई होई। बहिनी अम्मा से कहि देव माफ कइ दे, अब आइंदा ऐसी गलती नाई होई। पहिला भूल समझ के माफ कइ दे। ई बताओ, का करे सब बेटवा पैदा करत है? यही नाते अभी हमार बेटवा हुए ना, बिटियवन के ऊपर सब काहे तान तूरत है? बिटियवे तो एक दिन विदा होइ जइहैं, बिटियवे हिस्सा हैसियत नाई लेवे आई है ना, कुल बेटवे पतोहिया पइहैं तो काहे बिटियवे सब झांसा में रहत है? बताओ तू, हम मरत रहन, और वही समय पे तू कहो हम नाई जानित, जहर खाए के मर जाओ। बताओ, यह समय में हम लोग जहर खाए के मर गए होई तो आज तू कहाँ खड़ा रहते हो? हमार बिटिया एक बेटवा काम की ही, हमार बिटिया ना हो तो हम कान कहाँ गए होई? लेकिन जौन कहा बाटे कि पूत कपूत होए सकत हिन, यही के नाते कहा बा, पूत कपूत होए सकत है, लेकिन माता कुमाता नाई होए पउती। पिठियो जरत है, पेटो जरत है, आओ घर में आओ, आई जाओ। दादी, दादी, ए दादी। आओ हमार बिटिया, आओ, तुम्हें करेजे से लगाई। एके हमार नतनी, तोहरे लोग तरसवा दियो हमरे नतनी खातिर। तब अम्मा हमरे सबके माफ कइ दिहु। अब आइंदा अम्मा ऐस गलती नाई, कब्बो नाई गलती होई। तब भाई बहिन देखो, बेटवन के पैठारी महतारी बाप के लगे लागत है। अरे महतारी और बाप के आशीर्वाद जेकरे रही ते कुअर्थे में नाई चली जाई ते आगे बढ़ी। हमरे बिटिया के ऊपर आशीर्वाद रहा, आज हमार बिटिया हमें कहाँ से कहाँ लायक पहुँचाई दी। कितना गरीबी जेल के महल होई गई। अब बेटवा पतोहे पे हमार आशीर्वाद नाई रहा तो राजा होई के भिखारी होई गई। यही नाते भाई बहिन, महतारी बाप के आशीर्वाद बहुत जरूरी है। महतारी बाप के आशीर्वाद है तो सब कुछ है। जौन महतारी 9 महीना कोखी में पाल के और मेहरारू अउते महतारी की निंदा कइ दे तो महतारी के दिल से का बूझी? महतारी के दिल से पूछो, महतारी अपने आप भले न सरापी, ओकर आत्मा जरूर सरापी। यही नाते भाई बहिन, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि अपने महतारी बाप के बहुत प्यार दो, बहुत सम्मान दो। चारों ओर मंदिर घूम लेबो तो आशीर्वाद कब्बो नहीं पइबो, लेकिन अपने महतारी बाप का सेवा करबो तो कुल चारों धाम आपके कदमों में रही। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे वीडियो का सब्सक्राइब जरूर करिहैं, कमेंट करे बिल्कुल ना भूलिहैं, कमेंट में जय माता जी जरूर लिखिहैं। एक बार सब लोग सच्चे मन से बोलो, जय मैया की, जय मैया शेरा वाली की। जय मैया शेरा वाली की। जय हो मैया शेरा वाली की। जय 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 शेरा वाली मैया की जय हो। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा होई तो हमरे वीडियो के लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। आप लोग के पूरा सपोर्ट मिले, सहयोग मिले, तब हम आगे बढ़ब। और माता जी के जे हमरे चैनल के सपोर्ट करी, तेकर आशीर्वाद, माता जी के आशीर्वाद साक्षात ते पाई। तो भाई बहिन, कमेंट में जय माता जी शेरा वाली जरूर लिखिए।